डॉक्टर साहब, आवा, आप शुरू करा ऑपरेशन। डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। बताइए, क्या बात है? बात रहे डॉक्टर साहब, हमार पोतवा बढ़ के एतना भा बा है, यही का ऑपरेशन करवइया रहे, तो कइ देता ऑपरेशन हमार। ऐसा है, यही ऑपरेशन करे के बाद तोहार ऑपरेशन कइ देब, ठीक बा? 10 मिनट बैठा तू। ठीक डॉक्टर साहब, बैठत ही जाना। कहो डॉक्टर साहब, ई कहत रहे, कैसे इनका माला ले खड़ा कराए है? बात ऐसन बाटे है कि आज हमरे जिंदगी की पहले ऑपरेशन है, समझत है? अगर ऑपरेशन सफल होइ गया तो ई मलवा हम पहिरब, अगर असफल होइ गया तो मलवा ई पहिरे। ई बात बा। ए भाई, ए भागे जिन यार, ऑपरेशन में कराए जा, भागे जिन, हियाँ आवा। नाहीं भाई, हमें तोहसे ऑपरेशन नाहीं करावे के बा, समझा?